ललका दखिनहा मेला जात बाटिन, दे देतो कुछ पैसा वैसा, हमहू चली जाइत मेला। ललका दखिनहा तोहरे खानी बैठ के खटियो खाती नाई, उन्हन कुल मेहनत करत ही दिनों रात। यार बाहर कौनो मेर मजूरी कई के पैसा कमात ही, तब गई ही मेला करे। और तोहरे खानी खाली खटिया बैठ के खाए थोड़ी ना रहत है उन्हें सबका। का कहो, का कहो? जब आज तू पैसा नाई दिहो तो आज तू पेले पइबो नाई, जो एक थरिया बैठ के खात हो हुमुक के, और आज पइबो नाई, बदा नाई बा तुहे। लागत है मोटकी बिना पैसवा लिहे जाई नाई। अच्छा ठीक है, दे दीत बा पैसवा, लेकिन कहाँ मेलवा हुआ आज? मने हो देखो, तू जनबे नाई किहो। सिंगनादी का मेला हुआ, बुढ़वा मंगर वाला। देखतो नाई सड़किया वड़किया जाम बा, कस जात बाटे मनई मनई। अच्छा बुढ़वा मंगर हुआ, चलो ठीक है, जात तो बाटू, पैसा वैसा दे दीत बा, जाओ चली जाओ, लेकिन देखियो केहू झलुआ अलुआ ना झूलू ना, बेचारे के बड़ा नुकसान हुई रहा दियो झूलू ना। झिनकू बप्पा, अगर तू हमरे पेटे के ऊपर कुछ बोल दिहो अब की फिर से, तो तुहे इतना बेराना मार देब ना कि तू सुबेरे भर उठ नाई पइबो। जय, तू हमार मतलब समझ नाई पायो तनिको। हमार मतलबवा ई रहा कि अगर जलेबी उलेबी, फुलकी, चाट एका कुल खाई लेबू और झलुआ केहू चली गई झूले, तो तोरे चक्कर ही आई जाई। हमार मतलबवा ई रहा। चलो ठीक है, जाइबे मेला हम, और तू जाए के भैंस चराई के लेके आए, ओकरे बाद में बांध दिहो, ओकरे बाद हम संझा भरे में आराम से आए, जलेबी उलेबी लेके तब खायो। देखो भैया, पैसो हम ही देई, मेलो करे ये जइहैं, और हम जाई भैंस चराई, और ये खाली मेला करिहैं। काहे का करे दादा माई हमरे इस शादी नाम के गठबंधन में हमें बांध के चला गए, बर्बादी आई गई जान लियो। हाँ? का हो कल्लू, कहाँ घूमत हो? तोहरे खानी बाटी भैंस चराई, हमरे तमाम रुपया रखे बाटी, जाइत बा मेला, चाट खाब, फुलकी खाब, झलुआ झूलब, तू यहीं उहे भैंस के पगहा पकड़ी के और लई जाओ चराओ घास फूस। कल्लू तोहरे तो आजादी बा यार, हमरे सबके यह मेर बा खाली है भैंस चराई है कुल करी, जौने गठबंधन में बांध उठा ही ना रोए रवाई आवत है ना हंसे हंसाई आवत है, का कही तुमसे। अरे अगर तू चला चाहत हो, तोहार मना कहत हुए तो तू चला चलो, लेकिन हमार एक ठो शर्त बा, खर्चा पानी हम कुल कई देब, लेकिन हमार एक ठो तुहे शर्त माने के पड़ी। आज पाई गेन मुर्गा, और अब चलित बाय का नाम है न लइके, और इतना हलाल करब, वहीं इतना हलाल करब, यस खर्चा कराइब कि ये कहियो मेला जाए नौवे नाई ली है। एक शर्त कहो, दुई शर्त कहो मान ली, लेकिन भैया जितना खाब उतना खवावे के पड़ी। चलो ठीक है, जितना खाबो तुम्हें खवाइब हम, लेकिन एक बात बा कि हमार होई गए है साइकिल पंचर, और सिंगनारी मेला तक तुम्हें हमें लेके चले पड़ी कान्हे लाद के। मंजूर हुए तो चलो। अरे दादा रे दादा, तुहें लइके वहां तक जाऊ, अगर पहुंचू गयन, तो वहां हम पहुंचे के बदिया हम कुछ खाए लायक रहब? हमहू 50 रुपया धरे हन, कौनो मेर पलझाइत बा कि चले? अरे खवाई पियाई बादी मा, चलो तू हमें पहुंचाओ, और तोहार अगर कुछ तबियत कुछ खराब होई तो तोहार तुरंत दवाई कराइब हम पहले। एक काम करो, तू यहीं से चुपाई मार के चला जाओ, नहीं तोहरे बतकही के चक्कर मा ना, जौन है हमार कहूँ भैंस होई, सबे केहू के बिया हुआ जो चर लिहिस, तो अब लाठी अंते मिली, और घरे जाब तो बेलना अंते मिली, और मोटकी हमार गए बाय मेला करे, अब लौट के आई तो जलेबी उलेबी लइबे बाय, उहो नहीं देई अब खाए, हमें कुल अपने खाई देई। ठीक है, अब जाइत बाय हम, अब जब तोहरे किस्मतिया में भैंसिया चराव के लिखा बाय, तो तू चराव का करे है? हे भैया, हे भैया, सुनो हो, हे, हे। काव सुखी काका, कहाँ घूमत हो? इतना तेज काहे चिल्लात हो? कौन बात होई गे? अरे दादा, तुमसे काव बताई, मेला खर्च करे खातिर पैसा धरे रहन, और कल्लुआ जौन आए, बस कुल पैसा वैसा लेके भाग गए। अब कुकुरवन खानी तब से ओका हेरित बा, हर बार छटपटाइत बा मछरियन खानी, कहूँ देखे हो तो बताओ ओका तनी। मने पैसवा जेबिया में धरे रहे हो, तो कैसे लेके वो भाग गए? ये कवन मेर भाग गए लेके? जनते हो नाई, मेला जाए के रहा, तो बढ़िया हमरे सब सावन लगा के नहात रहन, साबुन आबुन बढ़िया मलि मलि। जनते हो मेला जाए के रहा, बढ़िया से तैयार उैयार होइके जाए के चाही, बढ़िया सुंदर से। तो अब हम नहाते रहन, तौली भरे में ये कल्लू आए, तो कहिन कि हमार 50 रुपया वो दे दियो, कही एक दिना मांगे रहन इनसे ना, तो हमरे काम रहा, 50 रुपया इनसे उधार लिए रहन। तो कहिन कहाँ बाय, तो हम कहिन कि जाओ वहीं जकिटिया के थैलिया में बाय, जाओ ले लियो। बस ये गए, बस ये कुल पैसो वैसो लेके ही वहीं से ही खर्रा भाग लिहिन। सुखे काका, कल्लू गए सिंगनारी मेला, और तुहू जाओ बढ़िया क्रीम पाउडर लगाई के शीशा के सामने बैठ के चेहरा देखो, और हमहू जाइत बा भैंस चरावे। ना तुही जलेबी खाए के बदा है, ना हमही खाए के बदा है। तू सही चेहरा देखो और हम भैंस चराई। देखो, हमार तो जाए के बदा भय नाई। अगर आप लोग मेला जावा जाई, तो मेला केस गुजरा रही, तस हमहू बताओ कि केस मेला रहा, केस का हुआ खाए पिए के मिला।